जुग जुग जिए तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। जुग जुग जिए तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। आज भैया तनी घाम निकरि आवा, ठंडी के मौसम में यहाँ हाथ गोड़ काम नाई करत है। बूंद बरस दिन होत है और ये साइड कौनो काम ओसरत नाई है हाले। भैया सुना है फिर से कोरोना आए गवा है, प्रचार होत है और गौवा में बहुत हल्ला किहा है सब। भैया हमें सुईवा से तो बड़ा डर लागत है और सुना है फिर से तीसरा डोज लागे वाला है और हम सुई लगवइबे ना, हमें बहुत डर लागत है। तब की हो हम और ललका और दखिनहा सुई लगवावे से बच गए ना। तब की हम पहले से पता किहे रहत रहन, जैसे आवत रहे सुई लगावे वाले, तैसे तीनों जनी जावा जाता, खेत में लुकाए जावा जाता है। और जिज्जी का हाल है? बढ़िया है? आज सुबेरे से हमें भेटानी ना है। आव, आव ललका, दखिनहा, आव तुसे भेंट होई जाए, हमहू सोचत रहन। ऐसा ठंडी में यहाँ गोड़ हाथ काम नाई करत है। एक तो ठंडी आवत है, तो दोनों गांठ हमार बहुत पिराए लागत है टूना। यही परेशानियन मारे तोरे घरे नाई चल के जाए पाई थे हम। नाई तो जनते ही हो, तुसे पहले हम ही पहुँच जात रहन। हाँ जिज्जी, वो तो जनते हैं ना, यही मारे हम सब चली आई थे मिले भेटाए। जिज्जी जाने हो ना, कोरोना का बहुत हल्ला है अब, फिर ये साइड बहुत हल्ला है। हाँ ललका, सुना तो हमहू है। वही टोलवा में यहाँ जिज्जी आए हैं डॉक्टरवा, सुई उई लगावत हैं और कुछ गाँव मनई गए हैं लगवावत हैं सुईवा। आई ललका फुरे, आई फुरे लगवावत हैं। हाँ जिज्जी, अभी दोनों जनी हम देखे चली आई थे तुरंत। हम्मे तो नाई विश्वास परत है, चलो हम्मे की तो दिखाओ पहले। अभी हमरे गाँव में यहाँ कोई के तबीयतो नाई खराब भवा, और जांचो पड़ताल नाई किहिन। अभी आई ये पहले से डॉक्टर पहुँच गए। हाँ जिज्जी, चलो देखो पहले। हाँ चलो हम्मे दिखाओ फिर। इका डॉक्टरवा के देखो सारे कइहाँ, यहके तो अँखिया बहिरियान आवत है एकदम से। आई अपना वैक्सीनिया लगवाइस कि खाली लगवहिन करती आवा है सार। का पता होई सकत है लगाइस हो या ना लगाइस हो। ये साले हमरे सबके सेवा में यहाँ चले आवत है। सुई पता नहीं फायदा करे कि नुकसान करे, यही मारे बहुत जने नाय लगवावत हैं। हमहू सोचत रहन कि ना लगवाई, लेकिन हमसे दो चार जने कहे लागे कि सरकार सबके भलाई के काम करत है, ऐसे चले जाओ लगवाए लिहो। तब हम चले आए हैं, नहीं तो हमहू लगवाइबे नाय रहन इंजेक्शन। लेव डॉक्टर साहेब, हम खड़े ना होई पइबे ज्यादा देर, हमरे जल्दी से इंजेक्शन लगावे क होए लगाए देव, और नहीं तो हम यही ठिन लेटे जाइत है। बाबा जी परेशान मत होइए, तुरंत हो जाएगा। ऐसा करो, ये बाबा जी को सबसे पहले इंजेक्शन दे दो। ये बहुत बुजुर्ग आदमी है, उनको यहाँ से भेज दो, जाएं घर। आओ बाबा, आओ, आगे बढ़ो। आइत है बच्चा, वही ओर आइत है, जल्दी से लगाई दो, हम घर का जाई। ये लो, इंजेक्शन लग गया, अब आप घर जा सकते हैं। मेम साहेब, अभी बताई दो कि अब तो कोरोनवा ना होई हमरे। हमें मौतिया से बहुत डर लागत है, हम मरा नाहीं चाहित है इतना जल्दी। अबही हम और सोचित है कि 30-40 साल और जी जाई तो कम से कम दुनिया का देखा करबे, तुका सबका देखा करबे, सबसे भेंट मुलाकात होन करी। तो बताओ कि हमरे कोरोनवा होई कि ना होई? सुईवा तो हम लगवाइन लीन, सुरक्षित होई गयन। मेम साहेब बताओ। हाँ बाबा, वैक्सीन यही लिए लगाया जाता है कि कोरोना ना हो। चलो भैया, तुम आगे आ जाओ। आइत है बाबूजी, हमहू आइत है। हमरे तो काल्हिन संझा से बुखार चढ़ा है और सर्दी जुकाम और मूड़ पिरात है, बहुत परेशान हन। यहू के कोनो दवाई बाबूजी रखे हो तो दे दो। देखत हो सब हमरे ठंड लागत है और गलमच्छा बांध के तब हम आए हन। वो हमरे बहुत ठंड लागत रहा, जरूरी रहा तब चले आए, नाई ओढ़े लेटे रहन, हम अइबे नाई रहन। देखिए भैया, हम सब लोग आए हैं यहाँ पे वैक्सीन लगाने और सब चीज़ के दवा नहीं रखे हैं। और बुखार का दवाई लेना है तो अस्पताल चले जाइए। चलिए, आपके लग गया सुई, अब आप जा सकते हैं। देखे जिज्जी, तू जानत है कि हम झूठ बोलित है? नाही ललका, ये जिज्जी जानत ही कि हम सब झूठ बोलित है। अब कितना भीड़ लगा है देखो। हाँ रे ललकी, तू सबे सही कहत रह्यो। चलो जल्दी से भाग चला जाए, नहीं तो मैडमवा देखी तो तुरंत बुलावे लागी तीनों जन का। और सुई लिहे बहुत बड़ी भैया, देख ली तो बच ना पावा जाई हम सभे। और चलो घरे ना चला जाई, सीधे चलो खेते मइहाँ और लुकाए जावा जाए, नहीं तो तुरंत पता लगावे गाँव में चली जाई।